आई हैं नहीं, 17 दिन से बैठी हैं, खात हैं, पता ना कहिए जइहीं। का जानी का चलत इनका सब माई बिटिया खिचड़ी। हे छोटकी, पूछी देखी कहिए जइहीं। कन्नी का मार चपतत उपतत रहिन घर में देखे। का भा दीदी? अरे कहिए जइहीं, 4-5 दिन होइ गए, राखी बांध भइन, लेऊ भइन, कुल हद पद हमसे तोहसे, अब माई से काउ ले भी न डटी हैं जौन। अरे का जानी, का का लेही, अबे देखत रहा का लेही। वही दिनवा ना काल देखू मार कैलिहिन कुली बिदे, खाए बिदे परच के पतौरा बिने। जाए के नामो ना लेत हइन, एक एक चीज ललाते रहत हइन। चली जातिन त हमरो से एक जीव छूटतई। करे छोटकी जैसे लागत घर कबो आँखिन ना देखे रहतिन कुछ। का जानी काउ काउ ललात हइन। जब यहाँ आवत हइन तब एक एक चीज, एक एक चीज फरमावत हइन। हमें तो वही परेशान करत हइन। कुछ भी पुछबू खाबू कबहू न कहीं ना खाबई। कलिहे ना, कलिहे तो कहत रही बिहान जाबई। अपने माई से कहत तो चली जातिन दीदी, तो नगदई रहा। हाँ, कल कहत रहिन अपने माई से, कहत रहिन, "माई रे, हे मरचवा के पेड़वा दे दिहे, हाउ अरुइया के पत्तवा दे दिहे।" ललात रहत हिन कुली चीज में। हम कहे, "तोरू जिन, नहीं तो हाथ तोहार तोड़ देबे।" हम सब लगाए है, अपनो बिना किनका बिना। अपने घरे पाव किलो ले आई, ले अरुई गोद दे, होइ जाए बारिश में। लेकिन बूढ़ा ही आपन नेवर है ना, अब हाँ छुरी लेके जही फटाफट काटे लगही। हम त कहत है दीदी, जौन उन्हें देइ को दे दे, भला लई दे, कैसे जाए। जाए का जीव छोड़ना ही हमार, कैसे भी जाए, लेकिन हम अपन तोरे न देबे पेड़ रूख। इतना मेहनत से लगाए है, पानी सींचित रोज सवेरे उठ के देखत हूँ 5 बजे, इनका तोरे देब का जानत हूँ। जाई पूछी क्या दीदी से, पूछी जा तुम पूछा कहिए जाई। रुके पूछ के आई थे। ई 17 दिन से आइके बैठी हैं, राखी बीते 4-5 दिन होइ गए। कहत रहिन भियाने भर जाब बान्ह के। यहाँ अच्छा अच्छा खाए के मिलत त का जाए के नाव लेइहीं। आ यहाँ उनकर मइये वैसे हैं, वैसे ना आटे। बिटिया का जाए पर बरोबर आटत है, निकरत है फटाफट। हमें सब बिना तो जरा ही रहत है, धुआं फुट रहत है। हे दीदी, उठे हो? पसरी है नैहरे माई ठाट से। का यार? सुनत ही तोहरे बूढ़ा बीमार रहीन। तू ढेर सुन लूहू और कुछ न सुनाए। इहो सुने कि तू आज जात हू। इहो सुन लूहू तू? हाँ। के कहेस तोहसी? अब मस्त तू बतियात रहू, हम सुने रहे। ए, तू कुल ऐसे ही कोने अतरे सुनते रहत हू के काव त दीदी, आज तू जाबू? हाँ, सोचत त हई। अबई सोचत हू? जा, मर मुर जइहीं, देख ले। अरे, हमार बूढ़ा मरथन, तोहरे का पीरात, मरे देतुन उनका। अरे नाही, जैसे बुढ़ापा हईन, चली जाबू त कहीं, अरे हमार पतोह वो देख लेई, होइ सकत है तोहे बिना उनकर जीरा न निकले, अटका होई, तू जा तब निकले। अरे, ऐसन होइए ना सकते, वो बीमार हैं तो उनकर जीव निकल जाए। उतना जल्दी मरे वाली हैं? इतना जल्दी नाय मरे वाली हैं, तब जौन कहा अगर जात हो बतावा, तब हम सब बर बिदाई अपन। जियरब दाल दरत रहत हिन एकदम वो। हाँ, यही तू हमरे से जियरब दाल दरत हू। कहू, कहू? कहाँ कुछ कहत ही, जौन मन कहे तब, जैसे अगर जाए खोई बतावा, धोती सोती तब निक्यारी दे दे, तब अपन पाए रहे नैहरे सब का करी, उहई एक बा दई देब उठाई के, नहीं त न ले त कौनो बात नाई। नाही, अब जाबे त दई दू की, हमरे घर वाले पूछी न, दू जनी है, एक जनी कुछ दीन नाई। तब का तू छोड़बू का, पावा घर ले जा कि नाई दीदी? ना, भला तू छोड़बू साड़ी उड़ी, वैसे ले जाई चाहे, नहीं तो मैं जाबू तो सब का कहे कि काऊ भौजइयन दीहिन। हाँ, तोहरे से एक नाम खराब हुआ ना, देर आबू। अरे तो जा दीदी से मांगे। अपने बड़की भौजी से जा कहा। हाँ, ओनहु चलते कहबे। हाँ, जा कहा। ओनहु निकियारा देई होई। और कुछ तो लई नाई जाए बा। खनवा बा? अरे बे खाऊ है सुबेरे में। भूख लग गवा। बापा रे बापा। आधा तो राशन तो हईन खाई ना तू घरे भरे का। का? कहाँ कुछ कहत ही, जा दीदी से पूछे बा खनवा। ओइसे लड़किया बच्चा कुल खाए रहन चुक गए होए। माई नहीं त बित्ता भरे खाइन बुतुन का। अब खाए भी न, जई दाई दिहे, जब तई दाई भका भक मारे जाइए। नहीं यही न, हमें लागत ढेर खाइन तबई दब गइन। ओजन परिया तड़िया में जाए के हटिए ना बढ़ी तबई। नान करहिन एक कोहा भातई ली लेत होइहीं। अब चली दीदी से बताई देई कि जात हईन, दई दई यार जौटी पर जौटी धोती फोती। इतना बढ़िया पेड़ लगाए रहे, इनके सबे के चक्कर में निराऊ गोड़ नाई पाइत हम। ये माई बिटिया हन खाए खाए खा ले, उहे बस कचरा कहीं लूटे के चक्कर में रही, लेन देन करही। अब हमार छोटकी बा खाना पीने बनाए कि घरे के करे कि बहरे के करे। जब से आई हैं दोनों मिली परेशान होइ गए हैं, एकदम करत करत मर जात हैं। ये सबे इहो नाई कहतीन पेड़ रूख साफ कर दे बहरे माई बिटिया। कन्नी का फुसुर फुसुर दिन भर लग रहत जाथिन। का भौजी? का देता हूँ? जात ही घरे। तो जा तुन घरे, के हरकत जिन जा। बिदाइयो दे ना देबू का? कैसन बिदाई? धोती होती। अरे धोती तोहार माई देही कि हम? ए छोटकी बहुत देत आटे, ये छोटकी भौजी तू न देबू? अरे छोटकी खोए, छोटकी देत त जा अपने माई से ला। अबे तोहार माई जियत हईन त हमार सबे कौन पद बनत देवे के? तू हर दाय झिझकार देत हू ऐसे ही। पूरा मलकियाना तोहार माई लेहे हईन तबे हमार सब का पद बा? जब मर जइहीं त देबई। और सुनी हाँ, ये मनावत हऊ माई मर जाए। हाँ। और छोटकी कहत रही तब तोहार बूढ़ा बीमार हईन, यही बन जाता हूँ का? ए, आए को तू हुस दाग देहेस? तो ओकरे पेट के पानी ऐसे नहीं पचा। ई कौन दागई वाली बात है? बीमार हईन त जाबू न का देखई? हमार माई मरत है, जियत है, जाइके देखबू का? काहे के हम सबे जाए देखे? तोहार बूढ़ा हईन, तू जा देखा। जाइके संभारी तू न 2-4 दिन। कैसन ऐसे बोलत हऊ? अब वही तोहार माई हईन, ई तोहार माई ना हईन, ई हमार सबे के माई हईन। बूढ़ा हईन त माई यही समझा, समझो? मैं यही समझी, तबे माई मम्मी दुनू बोली थी। ऐसे हम सबे कही तोहरे माई के मर जाए तब? त बड़ा नेवल लगतै। हमरे माई के बोलू जिन। हाँ भाई, कैसे नेवल लाग हो? ऐसे सबके माई माई होथिन। एक काम न करे के न धंधा के। हाँ, तू से ढेर बोले लगा आत गा। सड़िया देबै। हमरे लगे धोती फोती नान बिट्टी, अगली दाई अबू तब देबै। तू हर दाई ऐसे बोलत हू, अगली दाई अबू देब, अगली दाई अबू देब। तो छोटकी तोहर माई देत हईन, छोटका देत हईन, दू ठे लेके जातू ने। देखाई दू घर के दू ठे पाए है राखी बनाई। सब आपन आपन पद देत हन, तू सब आपन आपन। हमरे घरे अलगौजी नाई भा त आपन आपन ना देही, सब एक जने देही। चलती मैं माई से कहब ने, छोटकी भौजी देत आटे, माई देत आटे, तू न देबू? हाँ, जा तुन कहा, तोर माई का कर लेही? तोर माई जब मलकियाना में हईन तो नहीं से ला, जवन पावा तवन लेके जा लूट के। ये तो मनई बढ़ाए बाटे। आई है तो हई घरौ दे देब, ले जाओ। बढ़िया आई है। 4-5 दिन से बैठ के खातउ हईन, अब इनका दे देबे घर दुआरवा, सड़िये दे देबे, लेके जइहीं, आइन है। भला जातू, जाए के तो नाम लेहू भला तू। बेजारत ही नाई के। एकदम दिमाग खराब कर दे हैं, जब से आई हैं ना, पगलवाए दे हैं, एकदम कुछ काम करे के मन ही नहीं कहते। भले छोटकी कहत रही, चली जातिन तबो। कैसन माई तई बर्तन में माजत है, उन्हें दोनों मिल का करिहैं? अरे उन्हन के जाए दे, माज धोई लेत है, तोहार मारा करत है कि जौने हमरे बिटिया को उन्हन कुआदर न करई। खाना पीना खाबू कि न खाबू, अब माज धोई के दे देत है, अपन खा पिया चला परोस देई। और अगर हम न रहत होती तब पता न का का करवावत होई तोसी। अरे चुप रहे, हम करबै नाय करी थी। तू चली जाबू न त हमार लुगाट करई जाए, चाहे करई और चाहे जिन करई। हाँ, अब ये रह गया बाटे बुढ़ाई दाई, तू बनवा खियावा। बनवई चाहे खियावई चाहे जिन खियावई, हमें नाय ओथा परवाह बा। बिटिया तोहार मारा माजत है। हम लेटी रहे, छोटकी भौजी आई कहा था कि का कह जात कहो, सुनत है तोहार माई बीमार बा। अच्छा। इन्ने कैसे खबर होइ गवा? अब पता ना कैसे उन्हन के पता होइ जात है, फोन उन किहे होबू। अरे तो हम कह रहे, हम बतियान रहे, इन्ने कैसे पता लग गया? उन्हन के चार आँख कान बाटे, कतौ से छिप के सुने होई कि जवने जल्दी चली जाए सासू के सुनाई कहे। हमके खनवा बा, कहा तबे सुबेरवा त खाए रहू। बताओ। देख ले, 12-1 बज गए, हमरे भूख न लागे? अरे काहे के न लागे, चला हो माज देत है थरिया ले चला परोस दे खा, नहीं तो निसार के खावा करा। उनका सबका डर ना लाग बाटे। जब से हम जियत है बिटिया, कौनो चिंता जिन किहू, कौनो चिंता जिन किहू, खा पिए मस्त रहा। और माई रे, बड़की भौजी से गए हैं, हमके साड़िया दे दे, तू न जाते ही घरे, कहते हमरे साड़ी नहीं है। तू काहे के साड़ी बदे चिंता? 10 धो साड़ी धरे है, चला बीछ के जवन अच्छी अच्छी होए तवन तू लेहे जा, जवन खराब होए तवन हम अपन पहिरब ओढ़ब, अपने नंदे के देबै, ओतक के देबै, अपन जा, चला 10 धोती बा, चला गन। छोटकी भौजी जौन बाटे ओका बोले है, मुँह बनवत रही, बनवत बनवत तब कहत कि चला ले लूहू। अच्छा। उ तो देवी तू रजिए होइ गई, बड़की तुरंतै झिझकार देहेस। अरे बड़की बड़ी पिचासीन ब्या, बड़की के कम कहा था, जाए के अपने माई से मांग ले तूने। हाँ, माई से देबै करी। जब से माई रहे तब से तोहे चिंता ना आई ब्या। छोड़ तई माँ जिन रख दे, हम खाए ले बाद में। हाँ, चला हला चला, तोहे सड़िया निकाल देई, और वो सड़िया अपन चौपत चौपत धई लिहू, ओथा बेगिया। हाँ, अहे माई रे, और एक पत्तवा दे दे। हाँ, देब ने। और गुड़हलवा के फुलवा मजे के बड़ा बड़ा भवा का टहनिया दे दे। इतना काट के देबे, लिहे जाऊ, लगाई दिहू दरे दरे ने, खूब फूल हो। हाँ, चल, चल, हमें सड़िया दे, हाँ, चल। चला। आओ। चला, हम आवत हई ने। ठीक बा। हाँ। बिटिया हमार केथो बदे आह के सेह के कुले देब, कुल उठाई के देब, अरुई के पात देबै और फूल देबै और मरचा बाटै चार पेड़, उहौ उपार के दे देबै। ले जइहीं बिटिया हमार लगाई के, पपिस्ता बाटै, उहौ देबै, उही खन खन गाड़ देही। अपन फरे, अपन बिटिया हमार खाए, इन्हन के छोड़ देबै, इन्हन खइहीं, इन्हन खाई देबै। आओ माई जल्दी से। हाँ, चला बिटिया, हम आवत हई। माई, लइके आउते यार सड़िया जल्दी से, हमार जियरा छटपटियात बाटे, जल्दी सड़िया देखी कौन कौन साड़ी ते लियावत है। ले बिटिया। बहुत निक निक सड़िया रे माई। हाँ, साड़ी खूब बढ़िया बढ़िया बा, बेराई ले कुल। हे माई, हे ललकी ले लेथे। हाँ, हाँ, ले ले। हे यो ले लेथे माई, निक लागत रे। हाँ, अच्छा लागत, ले ले। इन्हें दोनों साड़ी मस्त हैं। तो। हे यो सोचत हई, पर हाँ। जवन अच्छा हो तवन कुल ले ले। सोचत हई, ये वाला ले ली माई, निक लागत है। हाँ, हाँ, ले ना ले। सादा सिंपल बा। ले ले। जवन वैसे अच्छा हो। ई वाला देख माई। हाँ, अच्छा हाँ, बा। माई। हाँ। निक लागत ना? हाँ, देखा। सड़िए बिना तो इनकर जियरा ही मुड़ेरत रहा कब्बे के। अच्छे। ई बिना तो मरी जात रही। अच्छा, अपना तू। अब कहाँ से बूढ़ा तनी नगद नगद साड़ी ले आई हो? कब दिहू हमरे बिटिया के? तो देरी तो ना टूट पड़ी क्या? हम दे लेबै, तू सभी ना देबू, उनके लगे गए बिटिया हमार तो कहत हईन हमरे ना आइ जा, उनके लगे गए तो कहे हमरे ना आइ जा। बिटिया तू बेराई ले, जेठ ले, हाँ। तेठ ले ले। कहाँ से तनी नगद नगद तू सड़िए पाई गयो? काहे के बताई, ले जाई रहे हैं, बम्बई से ले जाई। हाँ, इन्हें बिदा माई बिना तो ले ही ना उबू। बम्बई से। कभा पतोहुन के का खाना दे देबू? काहे के दे दे? काहे के दे दे? काहे के दे दे? तब गड़ियो जिन धोआवा कर पतोहियन से। मार गड़िया धोवत है, हाँ। बर्तन मजवावत रहो, गड़िया धोवावत रहो। के कहेस तो है, अपने कूदी के उमा जाए कि हम कहे? जब ऐसे फैले रहे, देखे सोची देखा जाए गंदगी। देखा ना, ये सोचे हमार बिटिया ललात फटस दे दे, चाप ले। बस कर अब जा। हम तुसे तो ऐसे देख के जरत रहा, तू खाए पी लेब त। ए नी लेकी हमरे जमे। नाही, न जमे, दे दे हमारी बिटिया की। दे माई, घरे पहिनब हम। हाँ, ई घरे पहिन ले बा। अरे तो कई साड़ी लेबू? एक, दुई, तीन, चार, चार साड़ी ले जाबू? हाँ, हेन्ने हन तब शादी बियाह ले। साल भरे पर लौटबू ना का? काहे के ना लौटी ही, फेर यही। फेर यही। फेर यही। नवरात्र बाद तो फिर बुला लेबू। तो नवरात्र बाद फिर बोलाउब ना, का करब? हला बिटिया, इहो ले जा, पाँच ठो हो जाए। हाँ, चल, माई का घरे पहिना, तोहरे घरे पहिना। जाता ही मान के मर जाता ही तो कह देत नैहर आउब, सहबई नाई करत। तू अउबई कर, तू कब? आई। देख ले माई, ऐसी बोलत आटी। देख काश ले। तोहर बुढ़िया निपुर जाए जाता ही मान तोहरे। तब कह देत नैहर नाई सहत। हाँ, देख ले। है, ओकरे मुँहे साँपी नहीं बसी बाटे। सरापत हाँ, बिटिया बिना गहन गबर गबर साड़ी निकाल लिया। बिटिया के ए, साड़ी निकाल लिया त हमरे बूढ़ा के मारनी आवत हऊ। मारनी आवत हऊ। तू तो दिनो रात मनावत हऊ। अबे काले कहू इतने जल्दी मरे ना बुढ़िया। हाँ, तो हम कहत हई ना मरे, हम तो ई नहीं बोले कि मर जाई। तू तो सराप दे दू डायरेक्टली। हाँ। ए बिटिया, तू चुप रह, उन्हन के मुँहे लागा जिन। का करे लगी ही? हमरे से शौक नहीं लागे के। हमें लागत हमरे अम्मी कैसे सराप दे तू से। हम सब छहर बाज ही। हाँ। इनके दमादे के ले ले भाग रहे। हाँ, दमादे के लेके हमरे हाँ, इनके दमादे के लेके सोई रहे, करे भतरा के ले भाग रहे ना। काहे के ना? हमरे भतरा काहे जात हूँ? के जाए बेवड़वा पे? बड़ा नगद होता ही ना, तैसे नैहर में ना खूटा गड़ तू, आछो आछो कर तू। हमार दमाद ना, हमार दमाद तोहे छुबो न करी। छुबो न करी। खेखार के थोकबो न करी। हाँ। पावत पल्लुओ सूंघत रहे, मर जाए दमाद तोहार। ऐसे बेइज्जती करी है? बेइज्जती करी। गई रे बहनी, बियाह में धोती पकड़ खींचत रहन, वही आइत अरे रामे, नहीं खींचत। अपने जाके चपकी होई, हमार मन से दो ऐसे नहीं ने। तब लात खाए रहन ना, पूछू बताई तो है। पूछू। चला, पूछब नदी गाड़ू से ना। लतिया रहे कि नाई? हाँ, पूछब। हाँ, दहिजरू नाती ढेर बउरानन कुल निकल जाए उनकर तब। निकल जाए। जब तू रोज नैहर करत हू, त भतार त 10 जगह घूमबई करे। तू कह दे नैहर में हमें देखू। कह दे ना देखे है। ए, राखी बांधे 5 दिन होई, आज पाँचवा दिन है, त तू अबे तक टिकी हऊ। ए, 4 दिन टिकी, 5 दिन टिकी, तोहरे काहे पिरात यार? तोहरे काहे पिराता? जा बिटिया, कुल धइ ले, कुल धइ ले, अउ जवन जवन कहबू तवन तवन। ए, दई दही में से नहु के, न जिगरे जरत रहे अरे, इनकर। आगी लागे झर जाए तोहर से धोती, पूछी ना। ए, मार तो दूध था ना। हमरे नैहरे वाले ऐसा सुतरना पुतरना नाई देते। गए रहे तो मांग मूंग के लिए आए वही गाँव देश से, वह देत ही। तू तरना पुतरना हो, तू का छुछुआत हो तब? तो का मांगत हो जिन देखा हमार? तो के मांगता? अपने तो बोलू हूँ। पाँच के पाँचों लपेट ली अकवारी में। हाँ, ऐसे ले ले। हाँ। ले हमार माई लिया के देस, तू कौन दू जौन तोहरे पिरियाता? लेके जा बिटिया, अपन धइ हम तो लेके जाबे करबे। बेगे में कुल धइ लिहू, और जवन जवन कहा तोहार मन होय ले जाए के, ओके ओके हम देब। हाँ, का का देबू? चाहे जवन नहीं, का का देबू? हमार बिटिया जवन मांगे तवन देब। तवन देबै। तोहरे काहे तोहार त का तू बियाह दिउ, रहे होत ही तब नगद रहा। के, के? अरे बिटियवन के। अरे राम रे, बियाह इतना देख रहा था। धोती कपड़ा दिहे वैसे ही फाटा था तोहार सबका, और बिटिया का मैं नेवासा अरे वैसे ही हईन, द तब खान के मटियो टारी भर के ले जा। अरे राम। दुआर पटवाई ले। जवन घर, जवन दुआर हमरे बिटियवन के बाटे ने, वैसन आँखी देखे के न पड़े। त, अरे बाप रे बाप। आँखी देखे के तब त आई, आई ही गाड़े रहत आई पूरा। का करे गाड़े सुन, पहिले नैहर है, नैहर हो, नैहरे मनई बुढ़ाई जात है, नैहर ना छूटत। ना? हाँ। तो हमहू चली जाई? हाँ, जा, जा। जा। के पूछे है, ये नहीं जाबू का। तब तो मर जाबू। हाँ, के पूछे ना तोहरे नैहरवा। झूठे नखड़ा करी, हमरे माई बाबू लगे फोन लगा ले गए। अरे बीमार रही पतोहिए भेज दे तू, गुलामी करावे। वही आवत हिन हमें, हमार सेवा कर। ऐसे दीदी है ना, उनका तो तू नैहर छोड़ाई दी तू। नैहर छोड़ाई दी है दीदी के। मानता ही उनकर भाई लोग नाई रहते हैं, दिल्ली रहते हैं, तो जाऊ नाई दे तू कि नैहरे चली जाए, बुढ़िया तो बानो उनकर। का करे जइही? का करे का करे जइही? तोहरे किने छुछुआत ना। नाही, तोहर बिटिया रोज आवे, हम सब जाई। हमार बिटिया ऐसे छुछुआए, ऐसे जाए, आए जाए। जा दा। हाँ, देखा हंसिया लई कहाँ भागत। हाँ। कहाँ हो हंसिया लई भागत हूँ? भागिहीन का करही? काट लियो बिटिया, वह फुलवा काट लियो, ओथवा बने के पतौरवा खियाऊ हमरे बिटिया हमरे के। नाई आवत, कहाँ से खियाऊ? नाई आवत। तो आत गोइठा बनाए रहू। हाँ, बनाए चपाऊ रहू। तो गोइठा। हाँ, खूब खियाए। हाँ, खूब खियाए। सबेरे उठ के दाल पीस तब का? बनाई दी। सीली पे पीस के, खूब अपन बनाई के बिटिया के दे दिया, अपन खाए। दे देतना लेहे जाए। तो हाँ, लेके जाबे करे। ए, भतरा को करे दे, हाँ। जेतना लेहे जाए। इतना झोला में गठिया धरे। हाँ, जा दे दे। हाँ, तू थैली, दे दे ना। थैली आ दुअरवा देखवा, बालू गांजा बा। बालू बोलालू हो भर दे तू आपन बालू धरे रहा। धरे रहा। हाँ, हमार बिटिया तोहार बालू ना ढोइन बतिया। बढ़िया बना, जा, हाँ, बोलावता, हाँ, हंसिया ले ले हाँ, जा। तो बोलही तो हइये। हाँ, तो जा का बैठी हम तो जाबे कर। हाँ, जा। हाँ। जा दे दे। बोलाया था। चला। आगे ले आगे जाए, हंसिया ले ले, पहले से कूदी हैं। जा, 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 गाड़ी पीछे पीछे जा बिटिया के अपने। हम त कहते ही गइयो एक बाने है, उहो दे बियाई वाली जाए। इतनी हरामी बना हमार ननदिया, जब गाय खियावे खोए ना आए, जब दूहे खोए, पिए खोए, छवानी त आई जाए। अरे का छोटका, काहे चिल्ला? अरे दीदी, पूछा जिन, जानत हऊ कितनी धोती दिहिन है? तू तो जना घरे में घुसुर जाबू त निकरबे न करबू। का करी? हाँ, कितनी धोती दिए हैं, पूछा। कितना दिहिन? पाँच छह धोती, नई नई। कहाँ से बुढ़िया निकाले? अरे भाई, कतौ धरे होई तब तोहे देखाऊ भाई। जवान नगद नगद धोती धरे हैं कि बाप रे बाप, हमें से देखा तो लुगुरी पुदरी दे दे ही लपेटे रहा। अब हमें अब तोहे देखा। करबे नहीं करते, कहत हिन बटबे नहीं की। हाँ। तब जरा रहत है इनके, धुआं फूटा रहत है। अब वही कैसे निकरा है? काटा या रुई फुरुई। चलो जाए के रोक ही ले, नहीं अरे तो हम काटे थोड़ा देबे, तोहे का लागत हम देबे क्या? तोहे पहले कह दे रहे हम न देबे। हमरी जान तू नहिया दे रहू धोती होती बिना का? हाँ, हम कहे हमरा नाई बाटे, हम कहाँ से दे? देखा तो हम खुदे ही ऐसन पहने थी। नहीं, अरे साल साल दो दो साल जाए न देही, कहाँ पाई? तो जाए के बुढ़िया दाग दिहिन न, कहत हन बड़की भौजी नहियाए दिहिस, तुरंतई दाग दिहिन। बूढ़ा मैं कहत हन एक जनी है न देब न, मना कर दिन त हम देब न। गइन इतनी साड़ी लेके आइन, उहौ नगद नगद, जवन जवन साड़ी लियाइन जैसे दुलहिन बालहिन पहिने आई। हो, दाग दिन तो काहू मर गइले ही, वो और ऐसे मर जही, उनकरे जियरन रहे, दिनों रात पसरी रही, हाई ज्यादा रहे। सबेरे देखू ना कैसे उर्दी के दाल पीसत रहीन, कहे द अम्मा मिक्सर में पीस दी, सील ही पे रगड़ रगड़ गोइठा बनाइन। तब का, वो बनाइन इतना ले, कहाँ इतना देब ले जाए भी ना, इतना खइहैं। हमरे जनन कर से पहले इस प्लान रहा जाए के जानू, तब भाई गोइठा ओइठा बनाई, नहीं का बनौतीन का? मैं सब बताइन नाहीं, खाली वो जब जाए के हो तब आइन साड़ी मांगे। हाँ, तब देखा, पता न चलता है। इन्हें काला ही पतारा बूढ़ा के तबन दाल ओल भेज दे रहीन। और तीन डब्बा मिठाई लियाई हैं देवे बिना। तीन डब्बा? हाँ। और कौन जोर के मिठाई केहू देत है? का जानी केथा बिना धरे हैं घरे में। जाई ही अगर तू देखे हो त कुली में से कक दू दू ठे निकाल ले, तू कान पता ना चले। हाँ, चलो मार देबे। हाँ, तब का? पहले चला हंसिए लग गई हैं, पता लगा का का नोच ले, पहले चला ओका बचावा। गई हैं, वह पेड़े तरे हाँ, चला, चला तू, हम आवत ही, तू चला, तब से मिठाई ये दू चटनी क्यार का आवत ही। अरे मोरी माई, हमरे माई खिए कितना गजब गजब पेड़ बाटे, कुल पेड़वे पेड़वे लगाए चलते, एका काट ले पहले। कट गई। और फुलवा फरब मना करत यो तोड़े जाई। अरे हे ई का हुआ है, चौराई हिया का? खोट लेत हई, काम दे। हाँ बिटिया, खोट ले, खोट ले। चौराई फुलवा काटू? हाँ माई, और काट देते। हाँ, और काट ले। और हे चौराई पे खोट ले, हे पत्ता बा अरुई के ऊ खोट हे माई, हम सोते ना। हाँ। हाउ जोन करैलो बाटे, जड़िए काट के ले जाए अपने घर लगा दी क्या? अरे बिटिया, झुराई जाए, पेड़ होई दे तब देबई। पेड़ जामत है। हे माई, नेनुआ तोड़ दे। हाँ, नेनुआ ले ले। ए, कढ़ी पत्ता भी ले जाओ, दाल ओल छौंकाई के कढ़ी हाँ, दे दे, दे दे। हाँ। अरुइया, अरुइया, अरुइया। हाँ, अरुइया ले लिहू ना, हला। कुल ले ले तू काहे? हे माई, पपीतवा बाटे रे दादी, पपीतवा पेड़वा। हाँ, पपीता देबे, पपीता देबे, ले जाओ, लगाई दिहू। तोरे ये नीम के पेड़ बाटे रे, कुल निमकौड़िया गिरी बाटे। हाँ, नीम के पेड़वा देते दू चार ठे। इनकर सबे का चलत है यहाँ? उहे ले जाओ। का करत हऊ हो? ई का कर पत्तवा पुलुइया तोड़ लेहू के थवी? हमार बिटिया कढ़ी बनाए। चली। तोहर बिटिया कढ़ी बनाए, कुछ आँखी देखे ना का तोहर बिटिया? नाही, तोहरे यहाँ पेड़वा रुखवा कुल आई गई ना। हाँ, आई गई, आई गई। चौचियाई बदे। पेड़ रूख तक ना छोड़त हो तू तो बहिनी। हाँ, काट ले। 10.5 ठे लेहू बे घानो ना क्या? हाँ, ऐसे ले ही, ऐसे। तू दिहू? दिही। घरे ले जा तू कहे ना। घरे ले दाई दे, वो ले जाई। हो यार, ये काट ले बिटिया, कहे दे उन्हन की। हाथ लगावा, देखा हाथ ना तोड़ दे कहा। हम काटब। पपीतवा उपार हमार माई देता, तू नाहीं लगाए हो। ये लगाए हैं, नाहीं हैं झौंझिया। एक पेड़ रूख ना छोड़त ही ने। ना छूटे। इतना मेहनत से हम सबे लगाए, पानी रूख ना। कुल ले जाए। हे माई, मरचो ले ले। हाँ, मरचवा का तोड़ ले, मरचवा इतना ला, लेहे जा, और पेड़ जामे ना तो उहो देबे। ले जाऊ, अपनी हुआँ लगाई दिहू। हाँ। हाँ। मरचो तोड़ लेते और पेड़वा हमें दे दे, घरे ले जा। देबे, हाँ। एक काम कर तू ना, तोहईं चली जा तू ना। कहाँ? तोहईं नहीं, संगई चली जा। देखा बदे हम चली जाई, देखा बदे चली जाई। तू दुनो जनी कहता विधऊ बनवा खियावा। हाँ। पेड़ रूखे के हाथ लगाओ तो हाथ तोड़ देब, यो बता देता ही। देख ले माई, तोरे सामने ऐसे बोलत हईन, धमकी देत हईन। ए, धमकी काहे की देही? मारिन कड़ा पत्ता के सोढ़ा ही तोड़ दीन एका। हाँ, ऐसे ही तोड़। इतना मेहनत से लगाए रहत आई हईन, ललात रहत हईन, इनके सब घरे कुछ होत नाई। लगाई लेवा करा ना। माई, हले का पकड़ता चुरा। हाँ, हाँ, दे। चलते, है ये काट लेवे। केहू को डाल तू पेड़े के हाथ लगाओ ना तो देखो तार हाथ ना तोड़ देत कहो। देख ले माई, पकड़। दे। ले। दे। आज के बाद आऊ जिन कबहूँ। आज तो आई गई हऊ गलती से ना, अब कबहूँ जिंदगी में आऊ जिन राखी के। बन के तू हरकत। माई छोड़ यार, चले किच किच की करे, हमें चल ना, पपिस्टो दे दे, मरचो दे दे, चल। इनका बोले दे। मरचा ले ले। कैसे पेड़वा के हाथ लगाबू, मरचवा का पपिस्तवा के देखी थे। काटब ऐसे ही। आओ माई, जल्दी जल्दी आओ। ए माई, मरचवा ना नहीं है। ये नाई बे मरचवा, ये खाली सूरन बा, अरुई बा, काट ले है सूरनवा खन ला। पत्तवा। हाँ। ए माई, सूरनवा खन के दे देते रे। हाँ, खुरपिया से लेके आवा खुरपवा ना, हाँ। खन ले खूब। और ओथा नाई दिहू, गर काटी। अमचूर नाई दिहू। अमचूर, हाँ। अमचूर नाई के मसाला वसाला नाई के खूब बढ़िया के अपन बनाऊ। हे माई, हे देखे, नेनुओ बाटे, ऊ रहा नेनुआ। हाँ, ऊ बाटे, इहू बाटे, तोड़ ले। कहो हे बूढ़ा, तू का लखे हऊ? कैसन का लखे? मार खवैया हत गऊ का? कैसन मार खवैया है? ई का है, पेड़ रूख तक ना छोड़त हूँ। ना छोड़ब एक्कऊ। जवन जवन हमार बिटिया ले कूद देबे। इनकर बिटिया है बाप। ए, यूं आई गई लड़ाई बिदु। हाँ, यूं आई गई लड़ाई बदे। कुछ आँखी देखे नाहीं हऊ का अपने घरे बिट्टो? एक धोती कपड़ा नाई दिहिन। अब फूल देत हई, अउ हमार माई देता, तोहरे का पियाता। हम सब राखे हई, अपुआ खाए बे न तो हाथ लगाई, तो हाथ तोड़ देबे। देखा बिट्टी, अब एक भी न झगड़ा हो जाए, समझू कि नहीं? एकर हाथ जिन लगाओ, इतना मेहनत से रखाए हई, ये बूढ़ा चली हैं, पेड़ रूख कुल देबे। हंसिया कहत हई। दे दू हमरे बिटिया के। मार खवैया हऊ का? हाँ, मार खाबै। एक दांत टूटई है, बा, और ऊ होई, तोड़ देबै ऐसे कइके, जान लो। तोड़ देबै, हम जान लो। देख माई, इनका से कितना ई तो तोरे चलतन हो, तो समझे ना? जा, जाई खो, लुगरी पाई गया ना 10 ठे। हाँ, पहिने लुगरी ऐसे दे दीन फराई की। फराई देख ले, ऐसे बोली हम ही अब ना। आई हैं, इनके घर कुछ बा ना, आँखी ना देखे हैं। जा लगाए ले ना, बावन बीघा बोए ले ना। तो लेके जाती लगाई अपने घरे। कौन लेके जाबू यहाँ से? कुल ले जाइए, कुल। घरे ले जा। हाँ, घरे ले अपने माई के ले जा। हाँ, दादी ले जात है। हाँ, इनका ले जा। काहे के इनके ले जाई? घर दुआर हमार, बनाए बिगाड़े हम आई, हमें काहे के लेके जाई? तू ही कुल काल हऊ बूढ़ा ना। हाँ, हमारा काल है। हाँ। तू थोड़ा काल है। ए माई, चल मरचो दे। हाँ, चला। ये भगवान। चल। चला, मरचवा दे। मरचवा के लगत जा, तोहर चल, चल। ना गोड़ी तोड़ दे, तबई कहू अब दाई। आवा, तोड़ लू, आवा। आई हैं पेड़ छुए हमार, इतना मेहनत से हम रखाए है, इन्हें सबके तोड़े देबै। आई हैं, सुरनवा दे दे तू, ई दे दे तू, ऊ दे दे तू। हे भगवान हो, इनके घरे कुछ आँखी देखे नहीं है। अरे देखत हऊ, इतना दिन से पाले रहे के रच के दाल भे, हम सब बेसन वड़ी खाई जाए। आई हैं हंसिया ले कर पाई, एक ही काटिन है या। हम त उहे मिठाइये चोरावे लाग रहे। जीव बीमाले हन, कहत हन, कर, कर। सुरनवा उपार ले हे, ई उपार ले। अरे, जब उनके घरे ललका फूल नाहीं आटता, उहू ठाए तोड़ लिहिन। बाक। पूछे नेनुआ कड़ा पत्ता तोड़ लिहिन। अरे, ओकरे घरे कुछ नाहीं ने, रूरा मारे बा। अरे, पेड़ ओड़ का जरूरत बा दे के? देख, गहना गुरिया दे, सोना चानी दे। ई का बुढ़िया ना बड़े आगे डरिया डुरिया काटे लागता। इनकर बाप लगाए रहा जना। आँखी देखे नाहीं हैं, जैसे इनके घरे पेड़े रूख नाहीं बाटे हैं। घरे उठाए ले जाई हमार सबके, हम सबे कंगाल होइ जाई। आई हाँ देखा, ओहरिये ताका का करत अहिन, मरचवा तोरत अहिन। आज बुढ़िया के मार देई का? बुढ़िया के मार का देई, जाए दे, एक काम करे ना, तोरई दे। जब चली जाए ना नदिया ना, तब बुढ़िया के भूजा जाए हम तू। रुका तू ही रह, हम आवत ही देख के ना। एकदम जीव जरता हमार, एकदम पागल कइ देब हमई। कितना हम लड़बई, आग लग जाई। हे माई। हाँ। सरपुतियवा रे देख, तोड़ देते लइके चली जाई। बिटिया रहइ दे सरपुत। ए बिट्टी, जिन तोरू, इतना बड़ा बड़ा होत है। ए माई, बा रे माँ, जियरा कर लइके चली जाई। बड़ा बड़ा होत है, पठाई देबई हम तोड़ के। पठाई देबई हम, बेटउआ से कह देबई ने, तो बेटउआ इतना ए, आग लागई हो तो औरो लइके आई, उनका मेहरारू हरक दे। के? हम चोरी से पठाउब ना। एका चोराई लेई। हाँ, चोराई ले। चल। औ बेटउआ के पठाई देबई ना, तो झोला लेके अपन लेके धई दिहू। चल, अच्छा, मरचो दे, तब एका भेजवाई दे आज से। हाँ। आओ जल्दी। चला। अरे यार, कुल मरचो बा। अरे मोरी माई, का भा बिटिया? का भा? ओए अम्मी। का भा? ओए, बर्रे काट ले। बर्रे काट ले। मरचा बदे धहरात बाटू। पिराता। पिरात बाटे। मरचो तोड़ ले। हाँ, तोड़, तोड़, मरचो तोड़। तोड़ा, तोड़ा, तोड़ा हाली, हाली। बाटे एक। तोड़ ले। आई। हाँ, कुल तोड़ ले मरचो। पिरात रे माई। पिरात बाटे, जा। आज चली जा घरे अपने। पहले मरचो तोड़। हाँ, बर्रे काट ले। बर्रे काटा। अखिए फूट गई तोहार अखे। अखिया तोहार फूट जाई। हमार का करे फूट जाई? इतना लालच जब माए रहे तोरे ना, ऐसे ही आँख साथ फूट जाए। ए माई, पानी लियाओ। पानी? चलो दे पानी धोई ले, और वो बिटिया आज चली जा अपने घरे। फूट जाए, लेकिन मर अपने घरे चली जा। मरचवा रे। और लटका बाटे तोर, तू कहन मर जाता हुआ, आँखी ना दिखाता। एक कई आँख से कितना देखी? ए, आय, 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 आय। हाँ, तोरे पियासा ही नहीं जाता। ए, तो मरचवा तोरा डरिए का तोड़ लेता हूँ। ए, माई तुलसी एक पत्ती दे दे। हाँ, दे देबे पेड़वा। अखिया पीस के नहबू का? मदारे दूध ना ले तू अखिया में। अखिया में नहीं है, पूजा करी। पूजा करी। हाँ, पूजा पाठ। बड़ी पुजारी नहीं ने। ना, रोज अंडा मुर्गा हींचे तही। मुर्गा अंडा पूजा करी। ए माई, ओ ताना मार गई ना, ओ ताना मारिया अब। हाँ, ताना मारत है। अथवा मरचो डरिए जिन तोरा लदी है उहे। जा जल्दी से, चला। गोरत तो है। चला बिटिया। चल माई। चला। चला तू कुल गठिया ले। हाँ, जा। हाँ, जा, जा करत हऊ। हे भगवान, हे देखा, पूरी डरिया लोकाई दिहिन है। मरचऊ एम्मन अटका बाटई है, चलत ही न, यह देखा, जेतनी डार तोरे हईन, चलत ही कुल दीदी के देखाउब, यह देखा, केतना डार, एतना नगद हमार मरचा रहा। अरे मोरी माई, अब त दीदी उनकर झोटवा ही नोचिही। चलत ही लइके। अरे दीदी, कोप होई, हे देखा, मरचवा के डरिया कुल तोड़नी आएस। अरे मोरे माई, ई के करे से? अरे तोहार ननदिया हर जाइया। आग लग जाता ही ना उनके ऊपर, तू कहाँ रहू? अरे वो तो कुकुर भाग गई, वही बाहर आई परी। ना देखू और हमें बुलाए हो तो उनकर हुरमत के उतारी थे। देखत नाई हो, कुल डार फार तोड़नी आवत हईन है, कुल अछना माई कुल नासई करे पे लगी हईन। बाहर खाल हईन, एकदम आई हईन, आज के बाद आउबो जिन करही कह दू। पूरा मारत हईन, सत्यानाश कइ के जात हईन हमरे घरे के। गोड़ जिन धरा। जाती घरे। आग लग जाए, जा, सरकत जा थोड़ थोड़। अब यहाँ बैठबू, आराम करबू का? हमार माई सामान लेके आए हमें बिदू। अब कौन सामान लेके आवत हईन अबे तोहार और माई? लेके आए। एक बैग लेके आए रहे। माई रे, आवत की एक झोला, जात की 32 ठी। नजर लगाई दे। बिटिया, ए ले हे जा, लड़कवन के दे दू, खेलही। दे माई। हाँ, ले जा बिटिया, ले जा, ले जा। और नान गुम्बड़वा? हे, हे ननद रानी, हमरे घरा के ईंटवा फोर ले जा तू न। फोर दे तू, ले जाई। ले जा तू न। फोर दे। लड़का बदे गुमाड़ा देखा जर गया। हाँ, इनकर बस चले, हमार बेडा उडा उठा के दे दे। ठीक माई, जात है, हम गोड़ धई लेते हैं। जा तू, जल्दी जा, भागा। कैसन ढकेलत हउ हो? एक काम कर तू ना, तोहू चली जा, तू लड़कवा खेलाऊ तू। हम चली जाई। अरे। बिटिया जाता ससुरे तो हम चली जाई। अरे लड़कवा के खिलाए उनकर? हाँ, बिटिया दमादे की यहाँ हम चली जाई। ए, जाई, जाई, चाटा थुता, बोलू भजिन। ऐसे चाटा। कहीं बिटिया के खाए इतना चली जाई, लगी ही चाटा। ऐसे चाटा। ऐसे का करबू? ए, वहाँ मुर्गा खाए के मिलत है, जानतू ना? तब का? आ दउआ घेरे आवत, हे देवी माई, आन्ही आज ना नदिया कुड़ाई ले जाए तो तब। भगवान करे वह गुम्बड़वा पैराशूट बन जाए, लाई कूद उड़ जाए। ननदिया, हम ना उड़े, तोहई सभी उड़ जाए। अरे हमें उड़े दिन भूकंप आए तब उड़ब, ऐसे नाहीं। ननदिया के चार जने मिलके ढकेले, हिलवइए नाहीं। ननदिया बहुत अच्छे से जाए हमारे। बतावल, इतना बढ़िया मरचा लगाए रहे, मारे सोड़ उपरवाइ दू। सोड़ ने पूरा दिन। हम लगाए रहे। चला। हम लगाए। अब तोहे भूजब हम सबे। भूज, भूज। हाँ। चला भूज। इतना दिन बड़ा ऐस करो। भूजो तो भुजवाओ। भूजब थइये। हाँ, भूज। चला दीदी, आज उस खाना जिन बना। हाँ, जा जिन बनाऊ। जिन बनाऊ खाना बदे धीरे। आग ना देबे, जर जाई, जाए वहीं बिटिया खिया खाई। कितना फूल लाग रहा मरचा, देखत हू? सौवन मरचा होत है। हाँ, चला, तोड़ी ना आए तो भले तोड़ी ना आए तो। ये तो चरखी भई हैं, एको घंटा चुपो ना होती। चुपो काहे होई? चें, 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 चें करत रहत हैं, कंगड़ी नियन की नहीं। तू अगर करत जाबू, तैसे बोलब। बतिये बतिये मार बा दीदी, जाएगा कतौ अच्छे से गोदी दे। हाँ, अगर धाई लेत होई जाए, ला। जा। आग लगा जाइए, अगली दाई आई ही, फिर नोच ले जाई ही। चली मर मर लगाई। करे यही तो हम मनावत हूँ, का आवई? जब भी कुछ करे जे ना, दैयवा घेरी लेत सरवा इतना देखत बढ़िया बा, हचहचा के बरसे लगतन, रस्तवे में डूब जाती नहीं। गाड़ी पाई जाए होए बिटिया। अरे, पाई जाए ही जैसे। गाड़ी पाई जाए होए, बैठ के भर्र से चली जाए बिटिया। उन्हन राछत तहबे के हन उन्हन। हमरे कनवा पर्दवा जिन फारा है, बैठ के कनवा के लगा। राम रे, इनका पर्दवा फाट। तो जाए, अब चली जाओ, उनका देख आवा आधे रास्ता पहुँचिन कि नहीं। जही हमार बिटिया चली जाए, तो है सबके काहे फाटत है, खेल का बोलत हूँ तू? चला, अंदर चला। इन्हन के देखे मूड पिरात हमार। तोरा ऐसे फाट। जरा, जर, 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 बुढ़िया, जर। चल। पान दिया बिटिया। चल तू तो हम उन्हन मुर्गा मछरी खाए वाला राछत, मरचा मुरई यहाँ से लेहे जात हैं ढोइ के। ए जे मुर्गा खरीद ले तो ओकरे मरचा नाहीं आटत खरीद ले। नाहीं। 400 के मटन खरीद ले, हम 2 रुपये के मरचा नाहीं खरीद पावत हैं। आग लग जाए ऐसन घर। दिया है बिटिया, 1 किलो। 1 किलो मरचा तो दिया है। 1 किलो तोहरे अटबे न करे, देबू कहाँ से?